काहे मार? ले, मारे रहा। चल बे जल्दी। कहा थे भैया? हाँ? अबकी हमार रिश्ता तय होइ गया कि नहीं? अबकी फाइनल करा देबे यार, काहे परेशान है? ये हर फेरी कहा तो करौते है इन्ना यार, साइकिल चलावा तो अपना ना चला ली बड़ा का। अरे देखा था हमार एक हाथ लुंजा है, गोड़ लुंजा है, अरे हाथ चलाओ। लुंजा है का करे, अबकी रिश्ता ना बस जान लो, साइकिल बहाए हुआ चलाओ, हाँ। अबकी रिश्ता ना हो, अबकी लड़की मालिक मार दे, जान ले। अरे बा भैया रे, अरे, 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 कहाँ पे? अरे, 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 भैया बचाए ला, भैया बचाए ला। सारे उठाओ रे। भैया बचाए ला। अरे उठाओ ना, घुस गया है गोड़वा। घुस गया? हे भगवान, सारे तेरी लीला अपरंपार है। अरे, अरे माई रे। दबाई के गोड़वा भैया। का हुआ, टूट गया? अरे तेरी खड़ी नहीं हो। ये भगवान, क्या जुल्म है। लेकिन एक टूट गया का हो? अरे, कैसे चलाओ थे रे? ओ, हथवा लो, गोड़ लो। लुंज का कह दिन, मुड़वा रहना, ध्यान ना देने में ना घुस गया। चल बे, चलाओ, चल, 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 जल्दी चल। अरे, मैं कब से लेखा था, उसे फोन करके गांड में डंडा करे। चल, चल, चल। चढ़ के चला, हम चल ना पाओ। देख के ध्यान दे, हाँ। भैया। चल, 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 चल। अरे भाई। आराम चले। अरे। सारे गिरा दे गोड़ को एक। अरे, अरे, अरे। अरे, बच गया। ठीक है, पेड़ में जाता। घर कितना दूर है? का बा गोड़वा में? चला बे सही से, मूड खराब ना कर साले। हम यहाँ आई तो पिछवा कैसे रही है यार? देखत हा? चला जल्दी। तो लग जाता है। कैसे लग गवा? अब ना आवत के गिर पड़ा का? चला आवा जल्दी, हाँ। तोरे चक्कर में लेट हो गया, तक पहुँच गया होई। सवेरे निकला हूँ आया। अब भाई ही जौन लगड़ा लाते से मारब ना, पलट जाबे ससुर आया है, गिरा देता आया है। लगड़ा, चला बैठ, बैठ, बैठ। बैठ के चलो, पैदल चलबे? बैठ के चलो, हम चल पावत ना है, चला। अरे यार। अब के, अब से लिया चलो। घर कहाँ वाला है कि नहीं? अब घर तू देखे, हमसे ना बात कर, बता दे घर कहाँ है? अरे यार, हम नहीं जानित यार। अब चला यही घर पूछी के करे आज। अरे यार, आराम से लिया चला यार, गड्ढा गुड्डी है, कहाँ लिया चलता बे? अरे, अरे, अरे। भैया, बचा ले। मुझे लग रहा है कि हम बचा ले, बचा ले। अरे, उठा ले, बहुत देर दबाने। उठा ले। साइकिलिया उठावा, हमका ना। अब हम सारे तोरे साथ अरे, पकड़ ला, पकड़ ला। हम तोरे साथ अरे, अरे, अरे। बस पक्का? अच्छा, कुत्ता? बैठा यार, यहाँ तो। कक्का, राम सजीवन का घर है कौन है यार? ओ कक्का। अरे यार, केकरे दुआरे लिया चला यार? अरे यार, ये घर बताए रहे मंदिर का घंटा होई के जेकर मन का वो चाप के चला जाता है। लोकेशन देखे, ये घर बताए से गूगल। राम सजीवन का घर कौन है? चला यार, वाह, हुआँ बैठा है इतने अब। यार, हमका पागल जनाता है। अरे माई रे। चला अब। उठा बे, गोड़े में लग रहा है, लग रहा है। अपरंपार है। आवा। अरे, अरे, अरे। अरे, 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 देख, अरे भाई। ए, कहाँ, कहाँ कुदावत हा? पगला यार। अरे, तो जय राम। जय राम, जय राम। कहाँ से हो? पूछा यार, घरा उरा ये राम सजीवन का घर कौन है? राम नहीं हो? राम सजीवन। अच्छा, अच्छा। आवा हमरे यहाँ हो, बैठा। अच्छा। तोरे घर है का? आइए, आइए। अरे यार, ये तो आज कौन? भाई है ना, हमारा नाम मुरारी है। आइए, सही घरे आइए। चला, लंगड़ा भैया उठ के फिर बैठा। कहाँ बैठी? कुर्सिया बैठवा के अरे, हमरे जाए, उठा देता है, गिरावत है। गिरावत ना है। वैसे लंगड़ा चल पावत ना है। चला। और ये यार, कुर्सी तो टूटे ना। हाँ, वही चर्चा उर्चा बनवा रहे हैं। ठीक है भैया। रुको जरा। बाप तो है लड़की है। ये ठीक है। बच्चों, कहाँ से आई गया है? बिटिया का होइ गए है, का बताई, बिया ये है। ले हो। का हो यार, कुल्हरी यार। अमवा के खा दे राजू नहीं के। अच्छा, ई अरे पका है त ऐसे थे चूस ले धई के। हाँ, ले, ले, चूसा। ई पका है? दम लगा के चूसे तब चूसाबो करे। अरे यार, तू चूतिया बनावत है, कच्चा आम दे के कहा था। एकर रसा गिरत का ऊपर ना जाता है। नहीं। ई दबत कहीं ना आए। अरे तो दबावे भी ना, बनावे के पड़े ना, का दबावे, देखा भाई, अब वहीं दबे। पकावत ही हमरे के देसी स्टाइल या। अच्छा, ऐसे पूरा पक गया था। हाँ। ये अच्छा तो आम पका था। बहुत बढ़िया मुन्ना। पाका कि ना है? अरे पाके, पाके, पकाओ, पकाओ। हाँ, ले। इहे पकउबे कि जौने पर बिना आए ओकर देखबे। पहले यार आम खा, ओकरे बाद पानी पिया। लावा काटी यार, तोरे हियाँ चाकू वाकू ना रहत, काम का लागत। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? कच्चा आम है, कहा था पका है। ले यार, तू अपन आम रख ले, हम ना खाब। चूतिया बनावत है यार। कच्चा आम ना खाई। अउ का, बीड़ी उड़ी पीबे? ना, बीड़ी ना पी। बीड़ी ना पिए तो? यार, सब लड़कियां हैं कि हल्के में है हाथ में। नहीं। बुलावा यार दूसरे का। देखा भैया, मैं मन खराब कर दिया। अब हम पूछा था मैंने खुद, हम कही जब कहीं अब लड़का खराब आए। बुलावा यार, कहाँ है? अहाँ घर में। कब आई है? रुका, बुलावत है। अरे सुनत यहाँ। अरे तनी तैयार होइके बहरे लिया आवा लड़किया के। लागत है कि भाई ना हमरे घर। रुका, देखत है। बस तू बुलावा यार, हमका देर होती है, संझा होती है, रात में हम लौट न पाउब साइकिल से। साइकिल से आत का करी, चरपहिया से आए होते हैं, तोरे इतनी औकात रही तो। कहाँ हमरे चरपहिया बा, जौन आप चरपहिया से बियाह में देबे, वही तबे वही से। लौंडा कहा दू चक्का चाही, तू कहा चार चक्का चाही, हमरे समझ में आवत ना है। अब तेज भी बताओ, एक चीज बताओ का चाही, साइकिल और रेडियो घड़ी? ई का बा यार, ई तो पुराने जमाना में होत रहन। अच्छा, लैम्बोर्गिनी ले लिया। सबसे अच्छी बात का है? कहाँ लैम्ब रही और गिरी लैम्बोर्गिनी। यार, तू तो एकदम पगलवा देबे हमका। अच्छा, रुक जा, बुला दे। पहले गड़िया ले ले, रिश्तो बाद में करा। पगले है का बे? पहले लड़कियां ना देखा, पहले तोका चाहबे करे। ये देखा था बियाह शादी उच्चन ना होती है, ओका ना देखा, गड़िया इनका चाहिए। चला यार, बुलावा। नदी गाना रोज नकानी के बुलाए रहा। वो था कुछ नहीं, बस बुलाए रहे। ओए होए। आज न भर ही लोटस हमके कपार फोड़े हम। बुलावा यार। काहे चिल्लाता? इतनी देर से बैठा ही, बतावत है, अबे का चिल्लाता है। आ गई नहीं तो यार। आई, आई गई। देखत जा। देख बे। के आटे हो? ऊ हमार सेटिंग है। समझा? सेटिंग। का बा यार? उल्टा सीधा जी बोला करे। अरे मोबाइल की सेटिंग कहा था, मोबाइल लेके खरीद ले हैं ना टच वाली, ओकर सेटिंग बतावत है। अरे उल्टा समझत है, तू देखा यार, फाइनल करा उल्टा ना जल्दी। सही समझे, हम बचा लेना भाई, पेलव जाता मा हो तो न देवे लागत है। अच्छा फाइनल करा, देखा जल्दी। मिर्गी, अरे चप्पल लइ आओ, चप्पल लइ आओ, मिर्गी आवत है, का होत? का बे? सही है, सही है। सही है वो। कल मुहा बांदर के मुंह लइके। अरे यार, इनका समझा ले, जैसे समझा। चिंपांजी मुंह दिखाता है, तई देखा था। अरे बरौनी ही हुआ लगा। हमरे घर के मुखिया है। ये? हाँ। ऐसे हम अपने घर एक लड़की दी हम। हम तो सिंपल है, उसे बैठा रही थी। इतनी सुंदर हमारे घर एक बैठे लड़कियां। एक सारे कहे काजर फाजर दुनिया के लगा नजर लागत रही इनके। बड़ा सुंदर है, इनके नजर लागत यह है। सुंदर नहीं है। हम देखत नहीं है, भूंजा निकोले नहीं है। अच्छा, ज्यादा ना बोलू, समझो ना यार, वैसे एक सामने रखा। हथियार हमारे यहाँ पे, चला। दाढ़ी बनाई रोज सवेरे ही। अबे ना, कलर धार लगाए रहे हैं। हाँ। होश से बोलू। का कह लेबे आज? भाई वो यार रंगबाजी बतलाता है ना, नहीं तो। लंगड़ा अब ऊ आए, कौन लंगड़ा ना होई जा, चला जा इज्जत से। अपने घरे सब शेर होथिन, जानता है कि नहीं? अरे कुकुरो होथिन शेर। हाँ, तो वही कहते हैं ना, अपने दुआरे कुकुर शेर होबे करन, कुकुरे है, तू सब फिर समझा। एकर मतलब हमसे शेर है कहा था। दाढ़ी बने जब हम देखा यार, का कहते हैं। तबे आए है, कल ही आए के देखे। तो आई ना का, के लिया के आई? लियाए का अकेले, हमार वाली अकेले चली जाए, जाने? इतना दम है ओकरे में, और पूरा परिवार का हिलाए के रख देई। अरे यार, के है? बहुत ज्यादा ही बोलत है यार। ए, लड़किया के अम्मा है। अम्मा है? हाँ। अरे यार, कुछ जवान ही है यार। हाँ। हम काका है। अच्छा। सही शांत कराए रहा, कम बोले। अरे काम का शांत कराई, हमका तो कहूँ संझा खाना नहीं मिले, चरचराए लागिन, तो शांति। क्यों रे? फालतू नौटंकी ना करा। नहीं, ओके, तय कैसे पसंद नहीं हो? हाँ, दहेज बतावा, पसंद है कि नहीं, पूछा इनसे। वह बताए तो चकचकवा यार। दहेज देब्या तब बियाहब। ऐसे लग जाते। पहले हमको बताई, हमको दहेज क्या? तो दहेज ली, न दी। तो कहत यहाँ देबे तो। अरे नहीं, मान। बिटिया भी ना दीन जा, जब बिटिया देबे करबे, टेंट पटिए के मंगाए, तो देबे। तोरे बराती ये खाना खाबे तू, हाँ? जौन पूजा प्रतिज्ञा हो, वो करवाबे तू, तो हम सब, हमारे सब कौन? हम सब दे देते हैं। अरे तोरे दुअरवा तो आऊ भाई। दुअरवा का करबे, घंटा आ गया, बताओ। अरे देखा तो 25 साल में पूंजी दे जौन गाड़िया उड़िया अपन सब का बुक कर लाओ, तो ओकर पैसा नहीं दी है। हाँ, तू हुआं खर्चा देखा तू फिर। काहे? 25 साल के जौन एगा लेके एकर पिछवा लगा है, यू जौन लेके जाता, बर्तन चूल्हा करवाबे, ऐसे रगड़ रगड़ के मजवाबे। तब नहीं। हे भगवान, तेरी लीला अपरंपार है। तब तो ना देखबू। काहे चुप रहा यार, लड़कियों कुछ बोल ले तो उस पूछ ले कि तही सब हाँ, पूछ ले यार, जा। बताओ भैया, का हाल है? नीक लागत है तोका? इनके साथे हम बियाह करबै? का जानी कहाँ के नदी गाड़ू भरे आई गए, इनके साथे हम बियाह करबै। यार। अमित के माँ। एकदम सही बोल। मेरे को खतरनाक था भाई, ये तोका का पता है? बहुत खतरनाक है यार, फर्जी चलाए हैं। फर्जी का? हम सब दहेज खिलाफ है। अरे, लड़कियां खतरनाक हो द्या, गड़िया चार चक्को मिल जाए, चढ़ाई तो होए। अच्छा, गड़िया देबे कि नहीं? हाँ, मिले। चला फिर, तय समझी? तय आए फिर। 70 रुपये लेवे, 70 वाली लेवे कि वो एक आध हजार में बड़ी गाड़ी? अरे यार, मजाक ना करा यार। इनका चार चक्का चाहिए मांगा था, चार से निकाल के दे दे, हाँ। नहीं, ठीक है, इनके चार चक्का दे दीजिए ना, ठीक है। पक्का है रिश्ता भैया, बधाई हो। चार चक्का क्लियर कर ले पहले, कौन वाली चाहिए पहले। चार चक्का ना मिले तो बारात लौट गया जाए। अरे तो टेंशन जिन ला, एक मिनट बाद मेला के चार चक्का ला खड़ी करा बेकार। अरे यार, दे। एजेंसी, एजेंसी। ये सब मेला बनावत है यार। कल चला जाए ओकरे दुकान पे, जौन पंचरवा बनावा था। हाँ। वो मार चक्का चक्का खोल के धरे होए। फॉर्च्यूनर चाहिए। ऐसा ना हम स्टाम्प लाओ तो ऊपर लिखा कि हाँ, चार चक्का दिए। फॉर्च्यूनर हुआ। देख तो वही भैया, पागल है का ना? स्टाम्प दे ले। स्टाम्प चाबे करे यार। मान लो, बड़ा दिन बदल गया था तू सबे। अरे हम, अरे यार, रहे दे यार, लंगड़ा है ये, गोड़वा साथ हो, लंगड़ा हो गया। कहाँ ते हट जाया, छुया ना। काहे मारे? मारे रहा। कहाँ ते हट जाया? भैया तो पकड़ ले, हमको मारे, मार दिया। ले, ए, बाबा, हम लंगड़ा है, साले, जल्दी भाग, भाग। भाग, भाग रे, माई रे, रे।